सुंदर नैया सुंदर दान, सुंदर पूत दिए भगवान। अरे ओ महाराजिन, जय जयकार होए। अरे लाऊ कुछ दियो महाराजिन, नवा नवा अनाज तैयार भवा है महाराजिन। महाराजिन लाऊ कुछ दियो, तोहार पूत परिवार बाढ़े महाराजिन, खूब सुखी रहो, जय जयकार होए, जय जयकार होए। अरे बना रहे सोनवा अस पूत, अंगनम नाचे बापो पूत। बना रहे सोनवा अस पूत, अंगनम नाचे बापो पूत। देव अंजोरा भर के दान, रहबो सदा सुखी जजमान। लाओ महाराजिन, देर न करो, बहुत जरूरी है महाराजिन, बहुत दूर तक जाए का है। चली दूसर मुहारा द्वारा देखी महाराजिन, और एक ओड़िया चाउर और कम से कम एक नैया दाल लायो महाराजिन। हाँ महाराजिन, देर न करो। अरे रहबो सदा सुखी यजमान, देव अंजूरा भर के दान। और बोऊ गोहूँ काटो धान, रहबो सदा सुखी यजमान। अरे बना रहे सोनवा अस पूत, अंगनम नाचे बापो पूत। लाओ महाराजिन, अब देव और चली। महाराजिन, पाए लागी। बना रहो, जियो नीके रहो। आयो है, तो शांत रहो, शांत, शांत रहो। बहुत सुनेन है तोहार गौनई, गौनई बहुत सुनेन है। कुछ काट दाई के धई गयो रहा, आइ गयो सवेरे सवेरे, जैसे लागत है काट दाई के धई गया रहा। कहाँ रहत हो? कहाँ से आयो है? महाराजिन रिसियाओ ना, हम डेहरास में रही थे महाराजिन। डेहरास के बगीवा में हमार डेरा है। यह मेर तोहार डील पाल, और यह मेर तू हो, चीरे चार बहारे पाँच, और मांगत हो भीख। कहूँ काम धंधा करो, ठेलिया रिक्शा चलाओ, कहूँ मजूरी धतूरी कइ लियो, ईटा गारा कइ लियो, मिस्त्रियाना करो, मिस्त्री होइ जाओ, घर मकान बनाओ, दुकान कइ लियो, ठेला लगाओ, गाँव गाँव फेरी करो, कपड़ा बनियाइन बेचो। का करी महाराजिन, नाई पूर लागत है। ये सब करे में हमें नीक लागत है, लेकिन महाराजिन का करी, बहुत मजबूरी है। तुहसे कमजोर हैं हमार दुई लड़के, महीना में 50,000 रुपया कमाए के पठवत हैं। हियाँ रहें तो खेती करें, बहरे रहें तो डट के काम धंधा करत हैं। महाराजिन, यह दुआरे से कब्बो निराश नाई गयन है, और अब तू निराश न जाबे। ओ बच्चा, कुछ करो, बिना किहा कुछ नाई है। अरे महाराजिन, ई नीक नाई लागत है। इतना बड़ा दरबार में ऐसे कोई निराश न चला जाए। वैसे खाली हाथ लौट जाई महाराजिन, अच्छा नाई लागे। महाराजिन, कुछ जाओ, जाओ, यहाँ घर में कोई नाई है। पतोहिए सब गई हैं पसका संगम मेला, हुआँ से जब आई हैं तब कोई देई। दोनों कमरा में ताला लाग है। जौने में हम रहित है, वहाँ कुछ नाई है। डेहरी जौने कमरा में है, उ घर में ताला लाग है, ताला। बहरे कौनो बोरो बोरिया नाई लाग है कि निकारी और तोका दे दे। जाओ और गौवा में टहरो, तो फिर आयो। अरे दियो अंजूरा भर के दान, रहबो सदा सुखी जजमान। औ बना रहे सोनवा अस पूत, अंगनम नाचे बापो पूत। अरे जाओ मरी काटा, नास कटऊ। जइहो कि ना जइहो? अब्बे कुकुर उलिहाए देब। चले जाओ, हाँ, बड़ा कटहा कुकुर है, उलिहाए देब अब्बे, उलिहाए देब तुरंत, देहमा नोच डारी। जवनी मोटान घूमत हो, अब्बे आधा होइ जइहो। बुरा ना मानो महाराजिन, महाराजिन एक बात सुन लियो, एक बात जान लियो, पुरनिया भयु है, यह मेर द्वारे से कोही का भगाइब ठीक नाई है महाराजिन। जवन भगाए देते हो, हाँ, भगाई ठीक नाई है, ऊपरो वाला देखत है महाराजिन। यही लेव कहित है महाराजिन, भगाऊ ना, अबहीं समझ लियो महाराजिन, थोड़े बहुत दइ दियो, एक दुई नोइया भर अनाज महाराजिन। का नास कटऊ? ई ना कहो महाराजिन। अरे राम करें तू मारी जाओ, अरे राम करें तू मारी जाओ, पूत पतोहू से गारी खाओ। हाँ, हमका तू कहत हो मरी कटऊ, दहिजरी पुतऊ। अरे दे नास काटा। अरे ओ चैत रमुआ, चैत रमुआ, ओ भुलावन, अरे मारो नास काटा का, देखो ई सराप देत है। अरे राम करें तू मारी जाओ, पूत पतोहू के गारी खाओ। राम करें तू मारी जाओ, पूत पतोहू के गारी खाओ। अरे भाग, भाग तोरे नास काटा के। अरे भाग दादा, अरे राम। देखो महाराजिन, महाराजिन रिसियाओ ना, और रिसियाओ चाहे कुहो, लेकिन हम कह के जाब। अरे बिगड़े बने तोहार रोजगार, सब्सक्राइब करो पूरा परिवार। अरे उखर परे तोहार परिवार, बिगड़े बने तोहार रोजगार। महाराजिन, हमार यूट्यूब चैनलवा, कार्टून चैनलवा का सभे लाइक व सब्सक्राइब कर दियो और बगलिया मा घंटी वाली बटनिया जरूर दबाई दियो और घंटी जोर से बजाई दियो।